आजकल के मेहरारू खाई लेइहैं आ खाई के पसरी लेइहैं। बतावा, हम बुढ़ापा मनई चली काम करी, अपना तो एक टाठी झोंक दे वही है, हमका कहाँ पूछिहैं? का रे दुल्हनिया, अरे चली अउते, इतना दिन निकल गया, अबे तक सोवतइ है, तोरे कुछ समझ में आवत कि नाहीं? का रे सुनत है रे? एकदम निघर घटनी होइ गई है का? अबे तैं हमका का जानत है? मरचा भले झुराई जाए, मगर मैं खिंचाई ना जाएगा। एकदम हिकनी होइ गई है का? एक सारू बन बहे तू आए, उ साथ गए भाई नहीं, मगर तू खाई के पसर गई है। तोरे समझ में आवत नाहीं ना? बतावा, बुढ़ापा मनई काम कर रही। बतावा, किसिम किसिम के लई आई, बैठे बैठे हुआ। अब तोहका सही कौनो काम बा नाहीं। ओलरी यहाँ जैसे के बोलता ही नाहीं है। बुढ़वा पकपका तो पकपकाई। इनका कुछ समझ में आवत बा? अरे कहाँ गए? अरे बहुत हिकनी है। एकर हिकनाई जाए ना। खाए खाए गए तो मोटाई। बतावा, हम बुढ़ापा मनई खटी, ये बैठ के सोवत के हैं, इनके तो समझ में आवत बा? कनी पतोह न दें, हमार सेवा करे। ए, ए, का हो बुढ़ऊ, का चिल्लात हा, हाँ? हम चिल्लात ही, हम चिल्लात ही, इतनी बेर पकपकात है, इतना दिन निकल गया, ओलर के सोवत यहाँ, तोरे कुछ समझ में आवत बा? कब बस बड़बड़ात हा, सुनत ही तोहरा ना। खाना वाना मिले कि बस बड़बड़ाता ही रही। खाना बनैले तो दुआरे जाए, दूसरे गाँव का घर पे। के हमका दे, तू देबू? 12 बजे सोई उठ दिया है। तो ज्यादा बोलत है ना तू, ज्यादा जिन बोले का, जान ले, तोहर कमाई ना है, अपने भतारे कमाई खा। कमाई तोर भतार, कमाई रे, उ झरे नलवा, ओकरे मुँह दे देता चड्ढी में, और तोहर बेटौना काम करत बा। ज्यादा जिन बोला कर, चाहे चड्ढी मूते, चाहे जौन, तो सीधा मतलब है, हमका कमाई खिलाओ तो। खाना बनवत हो, रोज की है नाटक, रोज का नाटक, नाटक देखावन तू नहीं यहाँ है। तोहर इतना कूदी इतना। भला बतावा ना, सबेरे से गए हम, इतना धान काट के ले जाए, बैठे बैठे खाबू। भगल, ई गाड़ू रुक जा। एकटा तो बताओ भाई, बताओ, हमारा दिया। अरे, झरे ललवा सारे, कहाँ गए रे? बतावा, ये के मेहरारू हो जाए, हमका मारत बाटे। बतावा ना, बतावा, ये से तुम माटी दिया ना, तोहका माटी दे। का? अरे, का बता? अरे, रसीले पर अरे, राम जी, अरे, कहाँ, कहाँ, ओ, कालू, अरे, झरे ललवा। अरे, सरवा यार, रे, बोल रे। अरे। अरे, ये कर भाई, जवान आए, आए ना। अरे, मार के भाई, दे दो। बाबू हमरे बोलत हन का, हमका लागत बा? हमका लागत बाबू केतना रोकी था, आज मेहरारू के पेल में ले चली, देखी दौड़ी ते। आवत है, आवत है बाबू। आज फिर लफड़ा पता है बाबू। राम रे। बड़ा, बड़ा, बड़ा रास्ता है। अरे, इधर चढ़ भाई के बताओ, बताओ भाई के चढ़ भाई, चढ़। ए, छोड़, छोड़, छोड़। अरे, अरे, छोड़, भाई। छोड़, छोड़, छोड़। अरे, बाहर जाके। अरे, अरे। बताओ, ये अरे, कुल गलती तोहरे या, जब कह दिन मेहरारू हमार बोल के आए, हम ना रही तो जिन बोला। का हमका मारे? हमें जीवन भाई, मारे के चाहत है, हाँ? अरे राम हो, वह का तोहका बताई, जब हम बताए दिन तो हमरे अरे, जैसे तोहार नाम झरे लाल आए, वैसे सारे तू जा रहा है, साहब, क्या सारे? अरे, तो मेहरारू मिल के सारे वही कोई बोला था। ओकरे ओर ना बोलता है बाबू, लड़के तोहार है, तोहरे ओर बोला, ओकरे ओर बोला। उ पैदा किन तू? अरे, हमही पैदा करे ही बेटा, ये ओकर माई आई, कब का मारत बा। हम कहाँ सारे बोलत है, हुई को रे। कहाँ से वो इतना समझाए, मनबढ़ जब होई बाबू, तो तब फिर बताए बाबू, जब हम रहवा करी, तबे बोला करा ओका। अब हमार सेवा करे क्या? बतावा, ई चढ़ बैठत बा। चला। चढ़ बैठत बा हमरे ऊपर। अरे बाबू, हम बोले कि सेवा करे ताई, वो अपनी गलती कर लिया। अरे मेरे मेहरी को धर। अरे रहा रे, ए रहा रे। अरे मेरे मेहरी को धर। का जाने मेरे धर नहीं। अरे बाबू, जा जब कहा कहीं, अब फिर मुंह बंद न कर ले। अरे चुपई मारे रहा। अरे केकर बहिन नहीं है, मैं तोहरा काकी बहिन नहीं। अरे बताओ, ये मर जाए अब। कोई बात नहीं, ए, मर जा सारे, बाबू, लेके जा सारे, अरे, अरे, घर ले जा। अरे, हे बाबू, अरे, चुप रहा यार, चुप रहा। बात है, चुप रह। देखा है, तोहरे सामने सारे मारत बा। और तोहरे सारे, जा सारे घर में बोल दबा। अरे सारे झरे ललवा, सारे का पगलाइ गा बा मेरा अंदर पिछवा। बतावा बाबू के देखा चाहे बाबू को मेरे काल का मारे। सरवा का मेरा, जा सारे नीचे, नीचे सारे। सारे हमका मारे और सारे परेशान कर दिया, सारे एक तो जमीन के सारे टुकड़ा ना दिए पैसा में, जाते भाग जाए ससुरारी। एक हमार सार बहु एक को लिख दे, और सारे एक तू धोखा सारे न दे, अगर लिख न दे है, हमारे नाम का टोला ना आएगा। एक जान लिया, क्या तो से भीख न मंगवाए, तो हमारे नाम का टोला ना आएगा। ऐसे ना आएगा हम। अब तू धोखा भीख मंगवाऊ, सारे जा, सारे मेहरी के साथे रहा। लेत ही, अब चलत ही, हियाँ एक तो पल ना रहत है। मारे क्यों? बाबू, नमस्ते बाबू। का नमस्ते? का नमस्ते? बीच बाजार मारा सारे, अब कहता नमस्ते। अब ताई तो मेहरारू मारे, हम सारे बैठ के मरवाई। बाबू देखा, मेहरारू मारे, ओकर गलती ना, हम तोहार लड़के। अरे हमार दिन धर, जा अपने मेहरारू धर, अपने मेहरारू का, जो तोका सारे आशीर्वाद दे। सारे, तू सारे जौने लायक है। का इनकरे गोड़े धरत हा? तै सारे हमार बेटवा होबे न करे। तै सारे है पड़ोसी का। अरे बाबू, भले तोहार बेटवा ना, लेकिन गोड़ धरते ही खेत बाड़ी जिन बेचे बाबू। चल, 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 भाग, भाग, जा, अपने मेहरारू को जा, सारे जा, जा, जा सारे, सारे जो हमार बेटवा होते, तो हमार पैर भी करते, तो अपने मेहरारू करते हैं, जा कर, बोले कि चार सारे, हे देख, सुनत है? अगर तोका दोनों परानी भीख न मंगवाए, तो हमरो नाम चटुआ ना जाए। सुना, हमार भाई बाप इतना बने या समझे, अपने मन से दुख चाहे जस लिया जाए बैठा खिया में, बस गुलामी करे बस। चट्टू लाल कैसे दिल समझा तू? अरे पूरा चाटी ले जा। दोनों परानी रोक न पउबे। जा तक कुल बेच दे। बाबू, तुझे दे सारे। एक धूल न दे। समझा? एक धूल न दे। अब ले ले हा, आया ले हा, ठेहुन ले आ। बाबू कहा थे चला आवा। ए या, चट्टू ठेहुन को दे दोनों परानी। ले हा, आया दे दे। झुलावत चला जाबे। आया। अरे सब बढ़िया बा। अरे मेहरारू गई है नैहरे चली गई। हाँ हाँ, जाए का है यार, राजू लिया आवे, कल जाब। हाँ कल जाब भैया। अरे धान फान काटे का है भैया, अब हम कैसे काटब जब मेहरारू है तभी तो काटे। हाँ अच्छा अच्छा, चला ठीक, चला ठीक है, रख। अरे जीजा। हाँ। अरे जीजा, जय राम, जय राम। बैठा, बैठा, बैठा। केस बहुत दिन बाद जीजा। अरे का बताई, घरा हमार बिटिया पतोहियन बहुत हमका मारेन। कैसा का? काहे बड़े मारिन? अरे उनका बैठे बैठे चाही खाना, और का ले आई हम बुढ़ापा मनई खट खट देई। दोनों परानी वैसे झरे ललवा हुआ, वैसे ओकर मेहरारू। अरे रोवा जिन, रोवा जिन जीजा, जीजा रोवा जिन, रोवा जिन। एकदम दिल दहल जाता है। अरे रोवा जिन, रोवा जिन, रोवा जिन, हमार जीजा रोवा जिन, रोवा जिन। अरे हम का बताई? तो हम तो कहवे तू चला चलते हैं वही घरा मरे, अब कुल जमीनिया तोरे नाव लिख देइत, बैठ के कहते हैं, अब तोहार बियाह हुआ कुल कराई देइत, न? बियाह कराई देबा? अब बियाह कराई देबे, तोहार मेहरारू बने, हम बैठ के खाबे। ए जीजा, कहा तो सही है बाटा। हाँ। तो तोहार लड़कवा एगो पतोहिया हमका रहे देही। ओ सारे का करी गई? जब हमार सार रहे मरे लगे, चाप के मार डारो दुनू जने। जब हमार जीजा हमरे साथे बाटे, तो हम काहे पाछे हटी? हाँ, चला भैया। यही लागे? हाँ, यही लागे, अरे चला। जीजा, रच के देखा, इतने दिन बाद आई, हर एक सेवा वेवा कइ दे हमका। अरे सेवा का? कहाँ, कहाँ मारी ना? अरे जहाँ, जहाँ चाप दे, यही जान एकदम दरी पड़ गई अरे, है। रच के ले जा, ले जा, ले जा। क्या रख, मिल जाई, अरे मिल जाई अपने जीजा का। अरे राव, ये तो पेलदारी चढ़ी बैठी। कहो बतावा, हमरे जीजा कितना मार देन। अरे बाप रे बाप। जीजा, अब हमहूँ देखब, सुना पहले, हाँ। हमका बहुत गुस्सा लागत बा, हाँ, भाई। बहुत गुस्सा लागत बा। यार, एकदम तोरे पतोह के ऊपर। अरे, पतोह का ऊपरा चढ़ी बैठे। अगर हम हो जीजा ना, तो हम चढ़ बैठी थे ऊपरा। अरे, अब इतना ही है, अब का बताई, वैसे बेटवा हुआ है, का, अरे, मेरे तोहका तो पहले कहे रहे, दहेज में हमका दीदी के साथे लेहे चला, सेवा करबई, हाँ? हाँ। लेकिन तू हमका कहा कि नहीं, रहे जा। भगवान रोज, ए भैया, राय देता भी दर्द जात ना, अच्छा। जब ले तोका लिख न दे भाई। पक्का जीजा, और लिख देबा? भीख न मंगवाई दे, तब ले चैन से न बैठे हम। जीजा सुना, हाँ? एक दाएं तू हमारा नाम लिख देता। तुरंत, तुरंत चला, तुरंत बैनामा कइ दे भाई। चली फिर? हाँ, चला। एक काम करा। हाँ। आज रहता, हाँ। बिहान सुबह निकला जाए। नहीं। जीजा देखा, हाँ? यहीं लागे नाइट एक बार। हाँ। रच के जौन है और सबसे बात कइ ली, पुलिस उलिस मिलके, हाँ। तब एकरे बाद काम होए के। अच्छा। हाँ, लेकिन जितना मारे हैं ना, हाँ। जितना हमरे जीजा के मारे हैं, और जितना पिरात बाटे, और जितना पेले हैं जहाँ जहाँ ना, अरे, अगर हम ना कसर निकाले, तो हम अपने जीजा के सार ना। अरे तो महू जानत ही हमारे सारे इस दुनिया में केउ ना आई है। जितना हमार सार सेवा करत है, तबे तोरे नाम कुल लिखबई। अच्छा, हाँ, हाँ, ठीक है जी, ठीक है। ये काम करा, अब तू लेट जा। लेट तू लेट जा, हाँ, लेट जा, सुबेरे चले होए। हाँ, हाँ, सुबेरे चलबे। लेट जा, लेट जा, लेट जा। चल, हाँ, लेट जा। अरे राम हो। हम जाते डॉक्टर बुला के लाओ, तब तू आराम करा। हाँ। हाँ, सुबेरे चले होए, सुबेरे। हाँ, हाँ, ठीक, अच्छा। ठीक बा। ठीक है, रुक जा। हाँ। ए, देखा, धूप बहुत तेज है ना। हाँ, धूप तो बा। यार, आते हम अपने जीजा कितना सेवा करबे, धूप यही लागे ना। अरे। चला जीजा, चला, चला। आवा। चल, चल। जीजा, कुल हमरा नाम लिख दे आज में। अरे, कुल एक तूर नाई, ओका झरे लालवा का भीख मंगाई दे बस भाई। जीजा, बस। बस। हाँ, चल। बतावा, इतना घर दुआर बनवाए, हमहिन के चढ़ी बैठत हैं। आओ भैया, आओ बैठो। बैठो, बैठो। कहो, हाँ। हमरे जीजा के मारे। अरे, मार के बहाई। यहीं पटक पटक लाग मार रही। अच्छा। अउ जवन हमार बेटवना झरेलवा बा, उ तो वहीं मेहर के पीछे कहीं काव चटावत बा, काव चाटत है। ए जीजा। हाँ। ए जीजा। हाँ। सुना, हाँ। तोहार बेटवना ना, तोहरे पतोहिया कहन का बाटे। हाँ। पूज लेहे बाटे। पूज लेहे जवन बा। जवन कहत बा ना, वही करत बा। हाँ, अपने अंगुरी नचावत बा, हाँ। हाँ, ना, ना, नचावत बा। अब अंगुरी में नचवाओ मोर का, ठेहुन नहीं है। हाँ। अब तू आई है, पूरा बैनामा कर दिया हाँ। तो। ए जीजा, हाँ। ए जीजा, बहुत जल्दी हमारे नाम में कुल लिख दिया। कुल लिख दे। हाँ। कुल लिख दे। हाँ, कुल लिख दे। हाँ, कुल लिख दे भाई। हाँ। और रहा, बियाह करबे धूमधाम से। हाँ जीजा, हाँ? हमार बियाह पहले कर दे। हाँ, बियाह कर दे भाई। और ओकरे बाद मेहरारू आए देखत आ घर दुआर। वैसे जीजा, घर बहुत बढ़िया बनवाए बाटा। अरे बनवाए तो रहे, मोटकी भैंसिया जब समझाए तब ना। अरे जीजा, कैसे ना समझिए? मार के बनवाई दे। अरे कैसे ना समझिए? अबे हमका ना जानते, हम केकर सार है। धर के चढ़ बैठे ना, हाँ, छोड़बो ना कर पाई। अरे हम बहुत मुहिम कराए, मगर का बताए, घबरा जिन जीजा, बुढ़ापा। घबरा जिन, जब तक रहब ना, तब तक तहार सेवा करबे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जौने दिन निपुर जाबा ना, वही दिन जौन आए, सब कहानी, अरे जीजा, अरे हमार कहे के मतलब, जब तक जीबा तब तक सेवा करबे। अच्छा। हाँ। हम तो कहीं हमका जीते जी ना, ना, ना। बेटवा तो मरता ही बा, अरे ना, हे जीजा, ना। अरे हम तहार सार है, हाँ। सगा सार है। अरे। ना, अब कुछ न बोली, हमरे डर के मारी कुछ न बोली। हाँ, हाँ। आइ गया लग लगाए के, का करे आया? अबे बोलबू, हे हमार सार आइ गया। अब बोला, बोला हमार सार आइ गया। अब लिख दे, लिख दे अपने सार का कोली। हे लिहू। गाड़ू हे, ज्यादा चिल्लावा ना तो ये चाप देब न टाइए। ए, ए, ए। देखा, ये जोर भाई यहाँ। सुना, सुना, सुना। का सुनी? तू हमरे जीजा कितना मारे हो, इस मारे के चाही। अपने जीजा गलतियां ना देखते। कौन गलती बा? यहाँ घरे का मालिक है नो, सब कुछ उनके नाम बाटे। आ तू का करू मरबू? अरे मारे रहू तो थोड़े मारे हो तू, ऐसे ऐसे जगह हमारे बाटू जहाँ बतावत ना बनत बाटे। एक तो बेचारू हाइड्रोसेल के मरीज वैसे रहे ना, मारे हो भरता कर दिया बाटू हमरे जीजा के, इस करे के चाही। वो चुप रहा ना, तुम मारा के कजमा ले। हम का मारबू? अब हम बियाह करवाए, बियाह करब, दुल्हन दूसर पटोह ले जाओ, अब तू रहबो। ए जीजा। हाँ, अब कुल लिख दे। हाँ, कुल हम नाम हाँ, कुल लिख देते हैं। हम एक दिन भगा के उनके से घर। हाँ, ये भगा दो, जैसे जरा लवा टाइम नहीं है। हाँ। इतना गाल के जोर है। अरे, जौने घर से आए हो ही ना, तो वहाँ घर पूरा खानदानो ऐसे हो इनकर। ए, मामा, ज्यादा जिनिन बोले हमरे घर के बारे में। मामा हो ये कदो तोहार अंतर ही, हम ना हो तोहार मामा, हम तो अपने भाई के मामा ही, ठीक बा? तब का हमें तेल निपोर चाटे? अपने जीजा की आवाज बाटी। हाँ। जानती हो कि नहीं? हाँ। चला जाया, कहा तई। ना जा, अब तू जाबू घरे से, तू जाबू घरे से ही लागे। अब हमरे नाम होए, कुल हमरे नाम होए। सब घर से निकाल देब। ए, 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 निकल, निकल, निकल। अरे, जाइए। अरे, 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 हम तो कहीं तर हो गई। अरे, अरे, बचाओ। अरे, अरे, का हुआ बताई? ये तो बहू के ना जाए। अरे, का बतावा, का बताई? अरे, अरे, तो कट लिया कि आए। अरे, जैसे बहू के लागा रहे भाई। अरे जीजा, अरे जीजा, बचावा। अरे जीजा, अरे जीजा, अरे जीजा, बचावा। अरे जीजा। अरे, अरे, हाँ, हाँ, फिर जवन बच्चा जीजा, बचावा। अरे भाई, क्या? अरे जीजा, बचावा। अरे जीजा, बचावा, जीजा। अरे जीजा, बचावा। अरे जीजा। अरे, अरे जीजा। अरे जीजा। अरे जीजा, अरे भगवान जी मारा। अरे। चाहिए था। हाँ? हटा। अरे, अरे जीजा। अरे, हम तो गए, मार पार आए, मार। ठीक है। माटी दिया ना, तू ना कह पाए, तन गलिया गया, हाँ? तहार पतो मर कहीं भैंस है, मर कहीं भैंस। अरे, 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 जीजा, अरे, बचाओ। अरे, जीजा, बचाओ। अरे, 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 राम, अरे, राम, अरे, राम, अरे, राम, अरे, राम हो। अरे, जीजा, अरे, जीजा, अरे, अरे, जीजा, अरे, बचाओ, अरे, बचाओ। अरे, अरे, जीजा। मामा, तू कब आया? अरे, और मामा? अरे, अरे, भाई, अरे। और मामा? अब इतनी देर मरवाए ना भाई की, अब भाई के, अब भाई क्या हाँ, है? हाँ, हम घरे रहे, बाबू उल्टे बोलत है। हम घरे रहे, हम तो गए बाजार करे, हम सब साग सब्जी ले आई, जो ना हमने को आखिर बता मामा आवत है लिए। अरे, ए भाई ने, ए भाई ने, अरे, तहार मेहरारू बहुत मर गए, बहुत मारिस भैया। अरे, बहुत मारे, अरे, लागत है, हमार बड़ा फ्यूज हो गया, हमार बड़ा फ्यूज फूट गई। ये, अब एक काम करा दीजा, हाँ। तू झेला, हम ना झेल पाओ भी तहार घर दुआर। हाँ? हाँ। हे भाई ने, हम जाते ही घरे, हम जाते ही घरे। हाँ। अरे मामा, आज घरे नहीं जा, आज रुको। अरे घरे ना जाओ तो हम मर जाओ। का आदमी का? अरे घरे ना जाओ तो हर मेहरारू हमका मार डाए। अरे मारे ना, अरे नहीं जाते। अरे, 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 जीजा, हमको छोड़ा। अरे, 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 हम जाते ही, हम जाते ही। अरे राम हो। ये का करवाइया है, इनसे पूछा पहले। ये बताओ बाबू, का? हम कहा थे आखिर जवन भा तवन भा, ओका भुलाए जो होता, आखिर मामा के लिए ये का इज्जत रही तो आज बात तोरे ससुराल में कौनो इज्जत? अब कौन इज्जत बेना रही? गन्ना सही हो गया, उन्हों अब देखे? बंद हो गई। बाबू, हम तो यही कहा, हाँ। अब जौन है, जौन गलती कसूर भाई, हम मानत है, ओकर बात हाँ, ना हाँ, ठीक है बेटो। भाई, मेहरारू हमार गलती कह दे तो ठीक है, लेकिन अब सिस्टम चलबे तो उसी एक रोटी मतलब बा। ठीक, ठीक, हाँ। ठीक है। ओकर जिम्मेदार हम हई। ठीक, ठीक है। अगर एक रोटी खाए के न मिले, ओकर जिम्मेदार हई हम। ठीक, ठीक, हाँ, ठीक। ओकर दिक्कत जिन ले। ठीक है बेटवा। एक रोटी इनका बना के दिहू, हमार गरिया वाला काम रच्चो की हुई ना। हाँ, तो सही से रही। हाँ, सही से हाँ, रही। ठीक से, ठीक से रह। तब वही वाला काम जिन। बस, जौन होई रहा होई। हाँ, चलो। ठीक, चला घरे। बताओ। अरे राम, अरे हम तो कहे हमार सार आए बे, हमार कुछ मदद करे तो हो, जौन प्लान पे लगो हो भाग गए। अरे राम हो, अब भैया दो रोटी है मिले, आराम से खाबे, अब घर में रहबे, अब हमका कौन जरूरत है, हम बार जौन मर्जी के करबे।